अरे राम हो, अरे दादा, हम देख लिहन आज दोनों जने के जोड़ा महिया, हम बहुत खुश भएन, बहुत खुश भएन बच्चा। अब हम जान लियो कि बहुत निश्चिंत होइ गए, हमार जीव निश्चिंत होइ गए कि चलो हमार घर के सिरजे बनावे वाली आइ गई, नहीं तो बिहान बिटिया रही अपने घरे दुआरे चली जात तो हमार बच्चा का एक रोटी ठिकाना कहूँ नाहीं रहा। अरे नाही अम्मा, ऐसे न सोचो, हम बाटी, तू चिंता न करो अम्मा। हाँ, हमार तू बहिन बाटे दादा, हमरे जीव जान हुए जान लियो वो। हाँ हमार बच्चा, तोहरा सहारा तो है। हाँ, खाली तोहरा ही लिए टेंशन रहा कि भगवान जैसे तोहार बिगाड़ दिहिन रहा, तैसे जब बनाई देते तो जियरा का आनंद होइ जात। अब हम निश्चिंत होइ जाइत। हम माता रानी से जौन मांगन मांगे नी, तवन मांगन हमें पूरा कइ दिही माता रानी। अब ले चली उनके स्थान पर कथा उथा सुनाई देई, अब दर्शन वर्शन कराई देई। सखी, भौजाई तो बहुत मस्त है, बहुत मस्त बाटे। हम तो जानी थे कि बहुत नीक है। अरे सखी, अम्मा बीमार रहती रही, हमेशा बीमार रहती रही। अम्मा के जियरा ऐसे धुकुर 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 करे। अम्मा कहाँ ही दो तीन जगह से बियाह लाग रहा भैया कहिया, तो कौनो के दुई लड़के रहे, तो कौनो के तीन लड़के रहे, तो कौनो के उमरिया जादे रहा। ठीक है, तब नाई कोई मन मन कहे लावे कहिया, है नहीं कहे। तभी का बोलत है, नहीं, इनके लड़के उड़के नाई है बहिया को। हाँ, उमरियो कम है, ठीक ठाक है यो है, तो कहा गए भले बियाहवा भय बाटे, तो वैसे अपन गौने के राही लियाए चला जाई। भगवान भले थोड़े देर कइ दिहिन, लेकिन दिहिन तो बहुत सुतार दिहिन, बहुत सूर्य मान दिहिन। अच्छा हे सखी, गाओ, एक आध ठो गाय दियो, ताकि शुभ साइत होइ जाए और लेके चले अंदर। सखी, गावे वावे के मना नाई कहत है। भौजी यहाँ है, खुशी तो बहुत बाटे, लेकिन अम्मा का तबीयत खराब हुए के वजह से ही तनको खुशी उशी नाई है। हाँ सखी, का करबो, लेकिन जौन शुभ साइत हुआ था ना, ओका करे के परत है। गाओ बच्ची, एक ठो गाय दे कुछ, ओकरे बाद ले चले अंदर। हाँ गाओ सखी, एक ठो गाय दे, शुभ होइ जाए बस। अरे बाप रे, अरे दादा हो। अम्मा, अम्मा, हे अम्मा, अम्मा, का होइ गया अम्मा, अम्मा? का भा रे बच्ची? भैया, अम्मा का पता नहीं का होइ गए, बोलते नहीं बाटे। ए सखी, रुओ ना, ले चलो आंगन में, ले चलो। रुक जा बच्ची, हम डॉक्टर बुलाई थे, रुक जा। 20 मिनट बाद। ना रो ए बच्ची, सब सही होइ जाई। भैया डॉक्टर सुई दवाई कइ दे, ठीक होइ जइहैं अम्मा। भौजी, उ तो बतिया सही बाटे, लेकिन डॉक्टर का जनी समय पहुँचत है कि नहीं पहुँचत है। का बा बेटी? कुछ नहीं भैया, डॉक्टर के जल्दी लेके आओ। हाँ बेटी, डॉक्टर रहे नहीं क्लिनिक पे यहाँ, उन्हें फोन करन, हम डायरेक्ट यहीं आवत है। अच्छा, तो माता जी का तबीयत खराब है? हाँ डॉक्टर भैया, हमरे अम्मा का तबीयत खराब है। इनका सांस वांस तो नहीं चल रहा भाई। का भा डॉक्टर भैया? Sorry, she is no more. आपने हमें बुलाने में देर कर दी। का भा डॉक्टर साहब? अब सभी लोग सब्र करिए, अब ये तो नहीं है, गई अपने धाम। अरे हमारे अम्मा। अरे हमारे अम्मा। अरे हमारे अम्मा। अरे हमारे अम्मा, हमरा सबका छोड़ी के चली गयो। अरे हमारे अम्मा। अम्मा, जौन जौन तू कहो तौन तौन हम करेन। अब जब खुशी के दिन आवा तो तू काहे चली गई अम्मा? काहे चली गई अम्मा? ए सखी, रो ना सखी, रो ना, का करबो, दुनिया के इहे रीत बाटे। देखो भैया रोए लागे, ना रो सखी। आखिर इतना दिन से बीमार रही अम्मा, झेलती रही, ठीक है, उनका यक्का अरमान रहा कि हमरे भैया के बियाह होई जात दोबारा, होई जात, दुनिया के मान मनौती करती रही। अरे हमारे अम्मा, अरे हमार सखी, अम्मा हमरे बहुत मोहात रही। अरे हमारे अम्मा। ए बच्ची, रो ना, अम्मा भले नाई बाटी, हम तो बाटी। तू काहे भौजी होती तो एक बकवट माँ सामान निकाल लेती, ठीक है, लेकिन तहरे भौजी के देखो, बहुत नीक भौजाई पा है। ना रो सखी, ना रो, ठीक है, देखो केहू यहाँ रहे ना, यहाँ सबका एक एक दिन न जाए का है। ना रो, ए बेटी ना रो, का करा जाए, अपने सखिया भर तो खूब लड़ा गए ना, अम्मा का आत्मा निश्चिंत होइ गए, देखी खुश होइ गई। भैया, अम्मा का बतिया नाही भुलात है। अम्मा हमसे कहा है, बच्ची हो, भैया तोहरे बियाहवा होई जात, तब वही लागे हमारा परनवा निकरत रे दादा। तहीं सोच ले बच्ची, अब देखी, इतना इतना उमर हमार होई गए, बियाह गौन भय रहा, हमार लड़के बच्चे कम नाई भय, कम से कम 25 साल, ठीक है। फिर अम्मा के जिद से हम दूसर बियाह करेन, देखिए उमर में करेन बाटे, आखिर अम्मा की खुशी के लिए तो। हाँ भैया, अम्मा के खुशी के लिए। ए बच्ची, चिंता न करो, अम्मा के जगहिया हम बाटी, ठीक है, उनसे कम दुलार प्यार नाई करब हमार बच्ची, तू कौनो चीज के टेंशन न लियो, ठीक है। एक महतारी नाई है तो कहाँ से, एक महतारी तो हम हइये है। भौजी, तोहरे तो आसवा बाटे अब हमें, और केकरे आसा है? अरे बाप रे बाप, काव कहा है? काकी का केहू कहबे नाई करत रहा कि अबहीं मरिहैं। इतना बीमार रहत रही, कुल झेल लाई बेचारो। बताओ, अब ठिकाई गई, तब वही लागे इनके परान निकरा। बुझारत भैया, एक काम करो ना, रोवाओ ना सबका, ठीक हो? दुल्हन और रोवती बाटे और बच्ची रोवती है। एक काम करो, जल्दी दाह संस्कार करावा जाए इनके, चलो। का बताई चोखई भैया, तनिको नाई रहे कि अब एन्ने कुछ होई। हमें तो ऐसन लागत रहा कि हम ब्याहवा कई लिहन बाटे, ले आयन मेहररुआ, अब हमार अम्मा खूब खुश रहिहैं। हम नाई जाने रहन चोखई भैया। नाही बुझारत भैया, रो ना, ठीक है, महतारी रही, जय दिन उनके लिखा है, केहू के जय दिन लिखा है, तय दिन केहू रही है धरतिया पर, ठीक है, या न जल उठे के बाद फिर ते नाई बचत। 6 महीना बाद। ए सखी, सखी। हाँ सखी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। जाओ सखी, तू अबही बरो रो नाई बान्हे, तैयारो नाई बाटिउ, खानो ना खायू कि नाई खायू? का बताई सखी, हमार भौजी ना आज हमार कितबिया उतबिया फाड़ दी बाटे। कपिया पिया फाड़ दी, का तेरे कलेक्टर बने जाइए, कलेक्टर बने जाइए। इनके बियाह हुआ कई दे, अपने घरे जाए कहूँ, गरीब दुखिया दिया कहिया। आय, ऐसन काहे सखी? कहती हम नाई पढ़ाई लिखाई पाइब, हमरे इतना पैसा नाई बाटे। हमरहू तो दुई ठो लड़के बाटे, हम इन्हें पढ़ाई लिखाई, कपड़ा लत्ता खरीद के देई, फीस फास देई, कापी किताब खरीद के देई कि हम अपने लड़कन के देई? ये चुपाई मार घर के काम करे, दुई ठो भैंस बाटी, उन्हें देखे, खेती बाड़ी देखे, जौन पढ़े लिखे के रहा तो पढ़ लिख भई। भैया भौजी में झगड़ा भा है, भैया मारिन भौजी के, भौजी भैया के मुड़ा उड़ा बरवा नोच डारे बाटी। और मैं जौने पावत ही तौने गरियावत ही उल्टा सीधा, जबकि सखी इतना काम करी थे हमकी का बताई। सोची तो लाओ चार काम फादिल कली, हमरे भौजी न करे के पड़े, ताकि यहू से हमरे भौजी खुश रहे। तब हमरे भौजी हरदम उल्टा सीधा बोला करत ही, हरदम बोलत ही। कहाँ चली जाई सखी, मौतियो नाई होत हमार कि हम मर जाई। बड़ी खराब बाटी है, नहीं तो एक ठो हमारो भौजाई हुए। कहे के नाई चाही, हम ऐसे गाछी के बार आवत रहन, हमार भौजाई नीक के चूरा बनाई दिही बाटे। और देखा था, नैहरे पैसा पाए रही, वका भैया से कुछ पैसा लेके स्कूटी खरीदवाई दी हमें करती। कहा थी हमार नंदी साइकिल से पढ़े नाई जइहैं, स्कूटी से पढ़े जइहैं, जानियो। हे बच्ची हे, हाय रे मोरी मैया, जाओ हमार बच्ची, तू खानवा लइके नाई आयु बाटे। हम खाना पैक कइके धरे न, देखित बाटे तू गायब। लियो खानवा, लियो, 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 लियो खाना लइके तो लेके जाओ। अरे भौजी, हम खानवा खाए ना, खाना लइके नाई जाबे रहन, भूख हमरे नाई लागत, जानू 2 घंटा क्लास हुआ था, 2-3 घंटा कहिया, तो फिर खाओ खाना ना लइके जाई। वैसे सुबह से चाय नाश्ता फिर खाना। नाही बच्ची, इहमें दुइ ठो परेठा है, थोड़े चावल है, दाल है, सब्जी है, अचार है, और का बोलत है, थोड़े का धरे ही रायता, ठीक है, और दुइ ठो रसगुल्ला है, लेके जाओ खाई लिहो। और बच्ची को सत्ती खाना धई दिहन है। जाओ भौजी, का हम बताई तुहैं। ए सखी, तू बहुत किस्मतदार है, बहुत किस्मतदार हो, जाने हो, जौन तू ऐसन भौजाई मिली बाटे, जे बहुत पुण्य किहे हुई, बहुत पुण्य किहे हुई ना, ते का ऐसन भौजाई मिली। हमरे एक भौजाई है, हम बराबर इस ना खाई तो पूछी ना और उल्टा सीधा बोली हम्मे। ना रो बच्ची, ना रो। काहे रोत हू? मने हम तोहर भौजाई नाई होई? हमहू तो तोहर भौजाई होई। भले ऊ भौजाई नाई दीस, ई भौजाई तो दियत बाटे। लियो, लइ जाओ, खाओ पियो। अच्छा चलो हे सखी, चलो, चलो बैठो पीछे, खाना ले लो और रो ना, चलो चला जाए। बगले हो जाओ भौजी, बगले हो जाओ, बाय। बाय बच्ची, बाय। जाओ आराम से जाओ, आराम से आओ, ठीक है? चलो सखी के अपने छोड़ दिहन सरकारी स्कूल महिया, हम्मै जाए के परत है प्राइवेट स्कूल में, का करी, हमरहू उतना पैसा वैसा नाई है ना, तो अपने सखी के कह दीत कि चलो हमरे ही स्कूल में पढ़ो जहाँ हम पढ़ित बाटे। का बताई। केकरे घर के लड़की हो, बहुत संस्कारी लड़की है, बहुत अच्छी लड़की बाटे। आज चली थे हिम्मत कइके पूछी लियब। चाँद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है? Side, side. 5 minute, केवल 5 मिनट, आप हमको केवल 5 मिनट दे दीजिए, हमें आपसे कुछ बात करनी है। अरे, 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 चक्को वक्को तूर देबू का? देखो भैया, हम्मा अच्छा नाहीं लागत है आपका आदत, जानो कि नाहीं? रस्ता महिया रोकत बाटो। आज 2-3 दिन से हम आपका देखित बाटे, लेकिन हम कुछ बोलित नाहीं बाटे, जानो? काहे से सन्न से बाहर से आवत हो, सन्न से बाहर से जात हो, सन्न से बाहर से जात हो, तो फिर हम बोला उचित नाहीं समझन है। ठीक है, हमार रस्ता आप छोड़ दो, हमें जाए दो, हमें स्कूल जाए के बाटे, जानो कि नाहीं? मैडम, ऐसा है ना, जब आप स्कूटी चलावत हो तो आप बहुत अच्छी लागत हो, बहुत अच्छी लागत हो। और हमार 3-4 दिन से मन करत है कि हम आपसे बात करी, बात करी, लेकिन कोनो मौका नहीं पाइत है ऐसन कि हम आपसे बात करी। आज हिम्मत जुटाए के हम आपसे बात करी लिहन। हाँ तो बताओ, कौन ऐसन बात करे के रहा आपका हियाँ? अरे मैडम, गाड़ी खड़ा कर दिया जाए, 10 मिनट का तनी समय दिया जाए। आवा जाए मैडम, बस केवल 5 मिनट आपसे बात करब। चलो ठीक है, हम वहीं आई जाइत है। बताओ, का बात करे के है? दरअसल बात कुछ ऐसा है ना मैडम, हम आपसे बहुत प्यार करित है, बहुत प्यार करित है। ठीक है, पहली नजर में हम आपके देखें तो पसंद कइ लिहन, और हम हई एक फौजी। अच्छा, तो हम का करी? आपके करे की है ना कि हम बहुत प्यार करे लागे हैं आपसे, I love you, हम आपसे शादी करा चाहित है। अरे, अरे मैडम, ही काव, हम आपसे प्यार करी थे, मोहब्बत करी थे, I love you बोलन तो आप बिल्कुल हाथापाई पे उतरी आयु। हमार हाथ छोड़ो, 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 हमार हाथ छोड़ो, छोड़ो। मैडम, हम जौन मर्द हुई ना कि एक दाईं हाथ जेकर पकड़ लिहन तो एक जन्म नाहीं, सात जन्म तक नाहीं छोड़ी थे। अच्छा? हाँ मैडम। तू हमसे बहुत प्यार करत हो, बहुत मोहब्बत करत हो, तो हम रोड पे खड़ा होके हमसे मोहब्बत करबो नहीं, हमसे प्यार करबो? अरे, जो प्यार तू हमें करत हो, मोहब्बत तू हमें करत हो, हमसे शादी करा चाहत हो, तू हमरे घरे आओ ना, हमरे भाई भौजाई से हमारे रिश्ता मांगो, हमार भाई भौजाई हमार जिम्मेदारी। ई बीच समाज में, बीच रोड पे यहाँ कोनो लड़की का I love you बोलब, ई लड़की के सम्मान की बात है? हाँ मैडम, गलती तो भइबे करा और गलत तो करबे करी था हम, लेकिन हम अपने आप के रोक नहीं पाए ना आपका I love you बोले से। लेकिन ठीक है, अगर ऐसन बात है तो हम आइब आपके घरे, ठीक है, आपके भाई भौजाई से आपका हाथ मांगब। हाँ तो आओ। मैडम, कब आई? आओ, कल है, आओ। ठीक है मैडम, I love you. ए बिट्टी भौजी, बिट्टी भौजी। हाँ बिट्टी भैया, आई गए। अरे यार, तू का करे लागिउ, संझा होई गए, देखत बाटिउ। लाओ झोरा दे दिया और बिट्टी के स्कूटिया से चला जाई, साग सब्जी कुछ ले आई। वाह हलिया, तो ऐसा छोछे चली आई, भला भे नहीं का? कहे ना तू झोला दे दो, बिट्टी के स्कूटिया से चला जाई, सब्जी खरीद लाई। बाबू, बतिया तो सही है, लेकिन अभी बिट्टी आई नहीं, वह हमें चिंता हुआ था कि कहाँ रह गई, का बात ही है। इतना जून तक आई जाती रही, कब आई नहीं, अब तक आधा घंटा हो जात, लेकिन अभी तक आई नहीं, बहुत परेशान बाटी हम। काहे, परमिलिया आई? हाँ, परमिला बच्ची कबई नहीं आई, आई हुई कम से कम आधा घंटा से ऊपर हुअन जात है। अरे तो परमिलिया है सरकारिया में पढ़त बाटे, हम अपन बिट्टी का जान लो 3-4 किलोमीटर और आगे जाए पड़त बाटे, जानी प्राइवेट में पढ़त है, हो सका तो लेट लपेट हो जगह हुए हैं। हम अपने बिट्टी पर पूरा भरोसा, हमार बिट्टी बहुत सही है बस। अरे रहे तो चिंता ना करो, औते हुई। नाही बाबू, हमें गलत सलत मेर के नाही टेंशन, हमें टेंशन है कि गाड़ी मोटर चलत बाटे, आवत जात है, सन्न सन्न दहिजरा क पूते, देखा तो सटाए सटाए एकदम चलावत है, निकारत है, तो हमें खाली गाड़ी मोटर एक डर लागत बाटे कि ऐसा न हो कहूँ चोटाए उटाए जाए। ठीक है, बस और हमें कौनो चीज का डर वर नाही है बाबू। जब तक घर नाही आई जात, तब तक जियरा ऐसा लाग रहा था, धुकुर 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 करत है। हाँ, आई जाती है, खाना पानी खवाई देत है, ठीक है, ओकरे बाद अपन पढ़े लिखे बैठ जाती, चाहे कहूँ घूमे टहरे चली जाती है गाँव में, यहाँ सखी सहेलर के लगे, तो जियरा निश्चिंत रहता है हमारो। आई गई बिट्टी? हाँ भौजी, आई गयन। का है बिट्टी? का है? काहे उदास बाटू माँ बिट्टी? काहे उदास हो बताओ? बाबू, ऐसन है ना कि का बताई। बताओ माँ बेटी, बताओ माँ बेटा, बताओ, बताओ माँ लल्लू, बताओ का बा माँ बेटा? बाबू, जहाँ हम पढ़े जाइत है ना, वहीं के गउँवा में कर एक ठो लड़का हुए, बतावत रहे फौज में बाटी, फौज के नौकरी करित बाटे। तो वह हमें 3-4 दिन से रोज हमें रास्ता मिलत रहे आवत जात। आज हमें रोकिन। हाँ तो? रोक के कहत है, हम तुमसे शादी करा चाहित है, तुम्हें बहुत नीक लागत हूँ। तो बाबू हमहू ना, पहले तो एक झापड़ मार दिहन, गुस्साई गयन। ओकरे बाद वो हाथ वाथ जोरे लागे, कहिन हम सही कहित बाटा, आप हमें बहुत पसंद हू, बहुत संस्कारी लड़की लागत हू, बहुत अच्छे घर से लागत हू, तो आपसे हम शादी करबे। तो हम कहेन, बाबू अगर हमसे शादी करे के हुए तो हमरे भैया भौजी से जाओ, पहले मिलो, उनसे हमार हाथ मांगो, ठीक है? लव मैरिज शादी हम नहीं करब, हमरे भाई भौजाई जौन करिहे हम उहे करबे। तब का भय? तो भाई भौजी है ना, कहत रहे बिहान अइबे अपने मम्मी के लइके। हाँ तो ठीक है, आवे, अच्छा लागी रिश्ता, हमार रिश्ता उन्हें अच्छा लागी, उनका हमें अच्छा लागी, तो दोनों जने रिश्ता जोड़ लिया जाई, का दिक्कत है? ये इतने खातिर पागल तू परेशान है? ठीक है, अच्छा जाओ अंदर खाना पीना खाओ, जाओ। अच्छा चलो बिट्टी, चलो, चलो खाना वाना खा ले, चलो। अब बहुरही तनी छोट छोट बात ना सोचा करो, कोनो बात रहा करे हमसे तुरंत बतावा करो, जानी कि नहीं? हाँ, तो झूठे परेशान रहती बाटू। हमार बिटिया रानी इतनी छोट छोट बात नहीं सोचती, ठीक है? चलो। लड़की तो पसंद है भाई, हमें ठीक ठाक है। मम्मी बताए ना रहे, लड़की बहुत सुंदर है, सुशील है, संस्कारी है, सर्वगुण संपन्न है। हाँ भैया, तो लड़की तो वैसे है। अब अम्मा देखो, जौन ही हई तौन सामने हई, गरीब दुखिया बाटी ये तो है, बाकी बिटिया में कौनो कमी नाई है, चालो चरित्र बहुत ठीक ठाक है। और जान लियो उन्हें बचपन से हम पाली लायन बाटे, ठीक है? और बहुत पढ़ायन लिखायन है, सिलाई कढ़ाई में कुल में आगर बाटी है, घर दुआर सिरजाऊ के हैं। अब ना रहो, 2-4 दिन के लिए कहूँ चला जावी, हम चली जाई थे नैहरे वैहरे, तो जान लियो पूरा घर दुआर इन्हीं के हाथे में रहत है। नहीं, नहीं, वो बात तो सही है, गरीब दुखिया देखो दुनिया है बच्चा, ठीक है, लेकिन का केउ शादी ब्याह नहीं करत है, खात पियत नहीं है, पहिरत ओढ़त नहीं है, लड़का बच्चा नहीं पैदा करत है, कुल करत है, ठीक है, गरीबी अमीरी सबके लाग रहत है, बस यह है कि परिवार अच्छा चाही बस। देखो हम लोग एक ठो बिटिया रही, हम बहुत दान दहेज दे के शादी करे ना, बहुत बड़े घरे बियाह किहे ना ओकर, ठीक है। और हम बाटी, हमरे मालिक है भैया, हमरे ड्यूटी पर रहत है, कहूँ 2-3 महीने छुट्टी पाइन, साल भरे महीना तो आए, अपन रहे घूमिन टहरिन, फिर चला गए, तो हम हुआ थी बड़ी परेशानी, ठीक है। कबो देखो नीक है, कबो नाई नीक है, तर तबियत का बात है, तो ये बहुत परेशान रहे कि अम्मा हो बियाहवा कैली, बियाहवा कैली, ठीक है। तो हम कहेन भैया हो लड़की बहुत ही अच्छा मिली तबे हम बियाह करब, नहीं तो हम उपास कर लियब 4 दिन, नहीं एक ठो नौकर चाकर राख लियब खाना पानी बनावे का, ठीक है, चल जाई हमार, लेकिन ऐसा हम बियाह नहीं करब। हाँ अम्मा, उहे कहता ना अम्मा, काम वाम में काचरी नाई है, काम वाम में बहुत अगहार ही, बहुत फुर्त है। अब जान लो चौका बर्तन कई के खाना पानी इन्हें बनावे को 10-15 मनई कहिया, तो बड़े भी नौकवा उठी गई है, चौका बर्तन कई के नहाए धोए पूजा कई के सिंगार कई के अब भीतर हल गई है, दाल चावल सब्जी रोटी चाय नाश्ता पराठा कुल बनाए बनाए धई दे हैं, सबका खवाए पियाए फिर फिनिश कई दे हैं। काम इनसे बहुत ओसरत है। और सिलाई बुनाई कढ़ाई पेंटिंग और अस्तर लगाए लिए और फाल लगाए लिए, ब्लाउज सी लिए, पेटीकोट सी लिए, सलवार समीज सी लिए और मेकअप कई लिए, बार वार सेट कई लिए, बहुत इनके आवत है। कुल हम कही थे ब्यूटी पार्लर वार्लर कुल सिखाए ही है हम। तो अम्मा जौन पूछबे हो पूछ लियो। नहीं, नहीं, पूछक तो बिल्कुल पूछक है। बच्चा, ये बताओ, तहार नाम का है? हमार नाम है क्रांति देवी। अच्छा, अच्छा। वैसे सब गाँव के मनई, घर के मनई बिट्टू, बिट्टू हमें कहा थिन। चलो, अच्छी बात है। और बच्चे, खाना पानी में काव काव बनाई लिए थी? मसालेदार सब्जी बनाई ली, और सादी सब्जी बनाई ली, भरुआ बनाई ली, पूड़ी बनाई ली, पकौड़ी बनाई ली, फुलौरी बनाई ली, कढ़ी बनाई ली, चावल बनाई ली, सब्जी, रोटी, दाल, और मतलब जीरा राइस कुल बनाई ली था हम। देखो बच्चा, यन्हा ही मसालेदार सब्जी कम अच्छा लागत है, सादी सब्जी बहुत ठीक लागत है। जैसे परवर के भुजिया होइ गए, बहुत खात है, और आलू जीरा होइ गए, इन्हें बहुत पसंद है। चुकंदर के सादी सब्जी इन्हें बहुत पसंद है, भुजिया वाला, ठीक है। और रोटी भाई तो एकदम मुलायम मुलायम रोटी चाहिए, एकदम साड़ी यस बनाई लिया थी। अरे अम्मा, रोटी तो हम ऐसन बनाई दी ना कि चार रोटी सब यक्के कवर में खाई लिए। चलो ठीक है, अच्छी बात है। सुबेरे कै बजे तक उठी जाती हूँ? अरे अम्मा, पतोह देखे आई हैं कि पूरा नौकरानी देखे आई हैं? अरे चुप रे। ये बताओ, जैसे सिलबट्टा तो होबे करी घरे, मसाला वसाला पीस लेत हो पहाड़? हाँ, सिलो बट्टा है, वो मसाला पीस लीत है। ओकरे बाद मिक्सरो पर घर से पीस लेत है। जरूरत पड़े पर हर चीज कइ लीत है, जैसे लाइट वाइट है तो अपन मिक्सर से पीस लिहन, नाहीं तो अपन सिले बट्टा से पीसीत है। अच्छा, अच्छा, ये बताओ, जैसे हमरे गाँव में यहाँ भाई दो चार 10 मेहरारू कपड़ा पड़ा सियावे के मन कहै, फाल अस्तर लगावे के मन कहै, ओकरे बाद भाई मेकअप वेकअप करे के मन कहै, ठीक है, तो केउ आवे करवावे तो बढ़िया मेकअप वेकअप कइ लेत हो? हाँ, मेकअप वेकअप हम बहुत तेज करीत बाटे, बहुत बढ़िया कहित है कि 10-15 मिनट में हम तीन चार लोग के मेकअप कइ दीत है। और ओकरे बाद में बार स्ट्रेट स्ट्रेट कइ दीत है, घुंघराला बार कइ दीत है, जौन मेर जे करावा चाहे तौन मेर हम बाल कइ दीत है। ओकरे बाद मेकअप वेकअप, लाइट मेकअप कइ दीत है, म्यूट मेकअप कइ दीत है, और हाईलाइट मेकअप कइ दीत है, डार्क कइ दीत है। ये सब जौन मेर जे मेकअप करावा चाहे तौन मेर मेकअप कइ दीत है। हम बढ़िया मेकअप वेकअप कइ लीत है, मेहंदी भी लगाइ लीत है। अच्छा, अच्छा, चलो तब ठीक है बिटिया, तो ठीक है, हमें पसंद है। अब भाई बात यह है लेन देन महिया, जैसे काव काव आप सब देबो। अब देखो भाई, लड़िका तो हम अपन पढ़ाई लिखाई दिहन है, नौकरी चाकरी वाला लड़िका है। अब आजकल के जुग जमाना में बहनी कहा नाहीं चाही, नौकरिया चकरिया लड़िका बहुत कम मिलत है, मिलबो करत है ना, तो जान लो हचक के दान दहेज देक परत है, ठीक है। तो वह कहित है कि अब अपन बातचीत कइ लियो, लेनो देन कहिया। अब लेन देन में हम झूठ काव कही, ठीक है, हमरे उतना पहुँचान नाई है, ये नहीं अकेल कमवैया है हमरे घरे। हम अपने बिट्टी के पढ़ाएन लिखाएन, ई कुल तो भाई बहुत बढ़िया करेन। दू ठो चौआ राखे है, खेतो बारी है 2-4-5 बीघा, तो कौन चीज के परेशानी नाई है। लेकिन अभी है कि मोटरसाइकिल और चैन अंगूठी ई कुल तो देबे करबे। अरे बहिनी, कैसन बात करत बाटू? मोटरसाइकिल, चैन, अंगूठी तो आजकल घरछोला लड़कन का मिलत बाटे। जौन सुतारे पाँचों तक न पढ़े हुए, हाई स्कूल फेल हुए, यहर वहर बैट बल्ला खेलत हुए, गली गली कचरत हुए। उन्हें तो आजकल इतना कुल सामान मिल जाता है। हमार लड़का नौकरिया चकरिया, तनी कुछ बढ़ाओ आगे, देखो भी, तनी नौकरी उकरी देख के बात करो। अब भाई नौकरी वोकरी देख के काव बात करी, अब जौन हमरे पहुँचान है तौन हम कहित, हम झूठ काव बोली। का अम्मा, तू इतनी दलिद्दरिन बाटू, तोरे कुछ है नाहीं? यहाँ तू आयु मांगे, ले लो कटोरा गाँव गाँव मांगू, ठीक है? तू जितना बात कहू सब तहार बात मानत गएन, जितना जिद कहू सब जिद तहार पूरा करत गएन, ठीक है? अब बताओ, हमरे खुशी के लिए तू थोड़े के काम नहीं कर सकती हो? अरे चुप, जब तोका पता ना रहा कुछ तब ते लिबिन लिबिन ना बोला कर बीच में, जाने? तब भाई देख लियो, अब आप सब कहूँ अंते देख लियो, काहे से हम भाई ये से ज्यादा कुछ नाहीं दे पाए, झूठ काव बोली। अम्मा, हम ये लड़की से बहुत प्यार करित बाटे, ठीक है? अब ये लड़की से शादी नहीं करबो तो हम फिर केहू से शादी नहीं करब, हम फिर चला जाब, फिर लौट के अइबे नहीं करब। मरव न धसव न, यही बेटियावा से बियाहवा करब, लेकिन दहेजवा में और कुछ निकाल ले जाई तो का गलत है तुम्हार भगवती माई धरा? देखो भाई, मांगे के तो हम कोनो आकाश के तरई नहीं मांगित है, ठीक है, कि जौन आप सब दे न पाओ। हाँ, खेतो बारी है, 1 बीघा बेच दियो तो जान लियो कि जवन चाहो तवन दे दियो, है कि नहीं? और आजकल का जुग जमाना है, एसी, कूलर, फ्रिज, पंखा, और वॉशिंग मशीन, और मिक्सर, और एड बेड, सोफा सेट, गाड़ी, चैन, अंगूठी, और बिटियों के जेवर, और बूढ़ों के कपड़ा लत्ता, नंद के घर भरे कपड़ा लत्ता, जौन हुआ सपड़ा से तौन सब दिया था, नगदी दिया था लाख 50,000, है कि नहीं? चलो गरीब दुखिया हो तो इतना तो दे ही परी भाई। अब अम्मा, जहाँ तक बात ई सब का है, तो हम अपने ननद के लिए अपन जान दे सकित है, इतना हम जानित है। लेकिन अगर बात यहाँ तक है, तो इतना सामान तो हम बिना कहे देबै। हाँ, अब यह है कि चरपहिया वहिया नाहीं दे पाइब अम्मा। नहीं तो हम चरपहिया वहिया के बात नहीं करित बाटे, ठीक बाटे, इतने पर बियाह डन है। यही हैजा कटवा नाते हमें डन करे पड़त है, तो हम उठी के बस चले लागी, तब तो कहते नहीं, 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 दिया भाई इतना। वह वाली हाल है, आपन माल खोट पर खोइया कवन दोख। हाँ, तो जान लो बियाह डन है। अब भाई देख लो, चट मंगनी पट बियाह करो, ठीक है? काहे से हमरे केउ करैया वरैया है नाई। हाँ, हम ही अकलौती पोइत बाटे, हमार बिटिया बहुत अमीरे घरे, बहुत जबरे घरे बाटे, वो आवा नाई पावत है, जानो, दो दो तीन तीन नौकर ओकरे लगा लाग रहत बाटे। तो हमार कहे मतलब है, फट से बियाह करो। ठीक है। हटिया सेनुरवा महंगा भए बाबा, चुनरी भयवा अनमोल जी। यही रे चुनरिया के कारण बपाई, छोड़ा दिहलो देसावा तोहार जी। यही रे सेनुरवा के कारण बपाई, छोड़ा मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम महापुंडरीकाक्षाय मंगलम तनोहरि। वर वधू को एक साथ में गांठ उनका जोड़ दिया जाए। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवा महेश्वरा, गुरु साक्षात परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अब लड़का जो है लड़की के मांग में सिंदूर उठाकर डाले। चलिए भाई, लड़की का शादी संपन्न होता है, वर वधू को आशीर्वाद देता हूँ, अखंड सौभाग्यवती रहो पुत्री। लाओ भैया, 11,000 रुपया रखो, बियाह करवाई। अरे सोचो ना भैया, तू तो कमात हइया हो, ठीक है, लाओ देव, बिटिया बहुत अच्छी पावा हो, बहुत संस्कारी, बहुत सुशील है, बहुत गुणवती है। नहीं नहीं पंडित जी, वो तो देबे करबे। 6 महीना बाद। भाई हुआ चाहे जवन ना, लेकिन पतोह बहुत नीक है, बहुत नीक है, बहुत कामकाजी है। अरे हम्मा तो लागत रहा ना कि ससुरा अपने मन का केही से पता नाहीं कान कस हुई। का जानी हमरे पाँव का एक गिलास पानी देत है कि नाहीं देती है, कि उल्टे हमरा ही सबका देख पड़ी। अब देखो भैया क पापा, इतना बड़ा घर द्वार है, खेती बाड़ी है, दोई मूर्ति बाटी, कौन मेर काव करा जाई, कौन मेर काव नाई करा जाई। अरे चलो खेती बाड़ी बाकी चीज तो मर मजूर कई जाता है, लेकिन रोज का एक कवर बनाए के दिया भी सब केहू ना कई पाई कि हाँ अपने पाँव के मन का कई दिए। पापा, लियो ब्लैक टी। मम्मी, आपो के लिए लिहे आई। नहीं भाई, डॉक्टर हमें मना के, हमरे शुगर है, हम पी लेब ना तो हमार हालत खराब हो जाई, यही मारा हम न पीबा उबा। हाँ पापा, अच्छा लियो आप पियो। अरे वाह, का भिनी भिनी खुशबू आवत है जरकुश के अदरक के, कि जीव खुश होइ जात है। हाँ पापा, काली चाय बनावे के लिए हम बहुत बढ़िया बनाई थे, कड़ी पत्ता उत्ता डाली कहिया। ठीक है कि अगर ठंडी में केहू पी ले तो ठंडी दूर होइ जाए। अच्छा कुल बात छोड़ो, ये बताओ तोहरे मांगे में सेनुर काहे नाई है? अरे हो देखो मम्मी, हम भुलाई गेन, बताओ ले हाल। बार बार बान्हन, जूरा उरा बनाएन, बिंदी उंदी लगाएन, और फिर साड़ी में पिन लगाएन, हो सेनुरा लगाओ भुलाई गेन। जाई थे मम्मी, तुरंत लगाई थे। सरप्राइज। अरे ये का बाबू? देखो, हमें 6 महीना छुट्टी मिला रहा, लेकिन हमार छुट्टी होइ गया कैंसिल। हाँ, हमें जाए के पड़ी अब तुरंत। लेकिन भैया, तू तो कहत रहे कि अम्मा हो लिखा पढ़ी में हमें छुट्टी मिला है, तो ये कैसे कैंसिल होइ गए? अरे मम्मी, कैंसिल तो कैंसिल, जाना है तो जाना है, सब कुछ छोड़कर जाना है। हमारे लिए पहले देश, हम सब लोग देश के लिए जीते हैं। धरती सुनहरी, अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हो ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा। हमरे बेटवा पतोह के जिंदगी माता रानी ऐसे सलामत राख्यो, खुशहाली रहे हमरे घर मा। ठीक है बाबू, आप जाओ। अरे वाह, मेरी धर्म पत्नी, मेरी प्यारी पत्नी, हमें तो लागत रहा ऐसा ना हुए तू रो। अरे बाबू, आपे नाई, लड़ैया पे हमहू जावा चाहित है। हाँ, कबो कबो मना कहत है, ठीक है, जब सुनीत है मारपीट दंगा फसाद कि हमरे हिंदुस्तान के भाई लोग का, बहिन लोग के इतना जने मार दीन है, तो इतना गुस्सा लागत है कि मना कहता उठाई हंसुआ फरुहा और चली जाई मार के गिराई आई बॉर्डर पे यहाँ सबका। पागल औरत। अच्छा मम्मी, पाए लागी। पिताजी, पाए लागी। बाबू, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। कुछ दिन बाद। लियो बाबू, खाना खाई लियो। लाओ, का का बनाई रहू? दोई मेर का कौन सब्जी बनाई है? नाही, दुई मेर का सब्जी नाही बनाए ना। बैगन का आलू का मसालेदार सब्जी बनाए रहन, रोटी बनाए रहन। और गलका बनाए रही पुनमिया, तो उहे लाइक they दी से, कही से कि भौजी लियो गलका ले लियो, और भैया दे दो खाए ले, अपन वो खाए लियो। अच्छा, अच्छा, ठीक है, लाओ, अच्छा खाई ले। बैठा, काहे खड़ी है? तोहन ले आओ, खाई लियो। खाई तो बाटा भाई, भूख नाई है। तुमसे कुछ बात कहबे रहन बाबू। हाँ, बताओ। मेहरारून का तब आदत हुआ था, जब मर्दन का खाना निकली है, तब दुनिया की बात लेके बैठी हैं। बताओ, बताओ, फिर हाल बताओ। अरे नाही बाबू, ऐसन कोनो बात ही नाई रहा। हम कहत रहन ना कि बेटी जब से गईन है, वह आए रहन 2 दिन के लिए, ठीक है, ओकरे बाद 7-8 महीना बीता जात बाटे। हाँ, ना भेजही के नाव लिए, और ना तू मारे संकोच से कही पायो पहुना रहे तो पहुना 2-3 महीना होई गए, गए बाहर ही अपने ड्यूटी पहिया, तो बतुआई लो ना हुआ तो आवे 2-4-10 दिन के लिए घूम टहर के चली जाए बच्ची। काहे फोन वोन नहीं किए रही? फोनवा करे रही बाबू, फोनवा तो रोज करी था, हमहू करी था, उनहू करत ही, बातचीत हुअत बाटे। लेकिन अब बिटिया बहिन के इतना इतना दिन छोड़ब अच्छी बात नाई है जाने। अब मजबूरी रहा मन के, क्यों कह के खवाओ वाला नाई रहा, तब छोड़ दिया गए। लेकिन अब कम से कम 2-4 दिन के लिए तो ले आवो। अच्छा चलो ठीक है, बतुआई था मन के अम्मा से। ठीक है। अरे दादा, केकर फोन हुआ? भैया तो नाहीं हुए? हेलो। हाँ भैया, के? अरे हम बेटी का भैया बोलित है, फूले गांव से। अच्छा अच्छा, और भैया का हाल चाल है? पाए लागी। खुश रहा हमार बच्चा, जियो नीके रहो। और बताओ दुलहिन उलहिन का का हाल चाल है, आपन का हाल चाल है? अम्मा, सब बहुत बढ़िया है, दुलहिनो बहुत बढ़िया बाटी, हमहू ठीक ठाक बाटी। और भैया, बिया बाल परि वरि गए खेते ओते महिया, अभी बैठा उठा कि नाहीं बैठा उठा? नाही अम्मा, बिया तो छोड़ दिया ना, आज 15-20 दिन का होइगा है। बस यह सोची था, अगर भगवान बरसे चालू करते तब वही लागी बैठवाइत, और नहीं जब वही बैठवाई दिया ना, तो इतना घाम होता, इतना घाम होता, कुल बिया हो जाई खराब। ठीक है, तो यह गन्ना उन्ना में पानी चलाए के आएन है, बिया में पानी चलाए के आएन है, चरी बोए रहन, वहू में पानी चलाएन है। अब दो ठो भैंस रही तो एक ठो बेच दिहन, एक ठो बाटे, का करब इतना खाइए बन रहा कहिया। तो यह उनका भौजी बहुत महान रही, बिट्टी कहिया, कहत रही, 2-3 दिन से रोवत हैं, कहत हैं, "चली जाओ बिट्टी के ले आओ, चला जाओ ले आओ बिट्टी कहिया।" तो हम कहें, "रुका, अब बातचीत कर ले, वही लागे तब जाई लाओ आवे।" कहाँ तो अम्मा? अरे हमार बच्चा, तू संकोच काहे करत हो? जानी थे तू हमरा ही मारा संकोच करत हो, नाहीं कुछ कह पावत हो। ठीक है, हमहू बिटिया पठाए ही हमार बच्चा, जानी चाहे दुख दर्द कैसन हुआ है। ठीक है, हमार बिटिया बहुत रजवाड़ा घरे है, फिर भी हमार टेंशन रहत है, जानो। ठीक है बच्चा, आओ, ढेर दिन के लिए नाहीं पठाई पाई, लेकिन 2-4 दिन के लिए पठाई देब। आओ, 2-4 दिन के लिए लेके चला जाओ, अपन जाए घूम टहर आवे, दुलहिनो का जीवान होइ जाए। सोचत रहें, लेकिन फिर हम अपना से नाहीं कहें, हम कहें ऐसा ना हुआ सोचो कि भाई भरुआई गई। अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात नाही है। ठीक है, हम सोचन अगर चली आई हैं तो दो एक और खाना पानी बनाए के देते हैं, देह मुड़ करत हैं, अपन घर दुआर सिरजे आई, तो ठीक नाही लागत रहा, यही मारा हम नाहीं कह पावत रहन। ठीक है, आओ ले आए, ले जाओ 4 दिन के लिए। ठीक है अम्मा, तो गाड़ी बनाए के लेके आई थे। अरे कहाँ गई हो ए मलकिन? अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, हमार बिट्टो रानी आई गई। और हमार बच्ची हाल चाल बताओ, बूढ़ा के बताओ, आपन बताओ, बूढ़ा के बताओ, दुल्हा के बताओ। सबके ठीक है। हम इहे अगोरते रहन कि दादा कहाँ रह गए, वही नाई लेके लौटे, कहाँ रह गए। अरे हम पूड़ी नाई बनाए न, कुल जान लो ब्योंत कइ के धई दिहन बाटे, खीर के चाउर भूज के धई लिहन बाटे। सोचन हाँ आई जाओ तो फट से ती मीठा बनाई हम। हाय रे हमार दादा, हाय रे हमार बपई, जाओ हमार रनिया। हम कबो नाई जाने रहन हमार पुतऊ सपना होई जाई है। बताओ ले हाल, देखे के लिए तरस जाइत है। आज 2-3 दिन से इतना रोइत है, इतना रोइत है कि का बताई, इनके जीव का अटकी रहन कि चला जाओ, अब लियाए लाओ, अब नाई रहा ऐसा है। अरे हमार भौजी, हमहू बहुत परेशान रहन। वह जतने हम परेशान रहन, याद करत रहन ना, वतने तो यहाँ परेशान रही, याद करत रहे। लेकिन कही तो कैसे कही हमार भौजी। अरे वाह, सखी आई गई दादा, सखी आई गई, सखी आई गई। हम जैसे सुनेन तैसे भागत आयन। अरे हमार सखी। और बताओ सखी, का हाल चाल है? सखी, हाल चाल तो सब ठीक है, बहुत कुछ ठीक है, बहुत कुछ नहीं ठीक है सखी। ठीक है, तोहरे बिना जान लो कुछ नहीं ठीक है। चलो सखी, हम आई गए, अब तो सही हो जाई। हाँ सखी, सही कहा तो बात। अच्छा ये बच्ची है, भीतर चलो, भीतर चलो, कुछ बनाई गरमा गरम और खाओ पियो। ठीक है भौजी, चलो। अच्छा आओ, चली सखी, अंदर चली। अरे दादा, काहे न चलबे हम। हेलो। हाँ बाबू, का हाल चाल है? अरे बाबू, हाल चाल खूब मस्त है, खूब बढ़िया बाटे। अम्मा के घरे आई भौजी से मिले। ओहो, मम्मी फोन करे रही, बतावत रही। का बतावत रही कि बिट्टू गई है नैहरे? हाँ, कहत रही कि बिट्टू के भैया फोन करे रहे, ज्यादा दिन होई गए बिट्टू गई नाई, तो हम कहें लाओ पठाई दी 2-4 दिन के लिए। तो हम कहें ठीक है मम्मी, पठाई दिहू, जाए अपन घूम टहल लिए, जीवान होई जाए, अपन सखी सहेली से भी मिल भेटाई लिए, अपने भौजाई से मिल भेटाई लिए, बोल बतुआई लिए, जौन दुख उख यहाँ पड़ा है तो हम जाए अपने भौजी से बताए तो दिए कम से कम। अरे बाबू, हमरे ऊपर कौनो दुख नहीं पड़ा है। ये बताओ, दुख पड़ा हुआ थी तो हम आए के बताई नहीं, वही फोन से बताई दिए हुई। अच्छा चलो ठीक है ना, अब हम थोड़ी देर बाद फोन करी थे। ठीक है बाबू, ठीक है, पाए लागी। 20 मिनट के बाद। ओहो, लियो फिर फोन कइ के बैठे, अब कचवाए रही हैं, वहू कचवाए रहत रही, यहू कचवाए रही हैं। हेलो। हाँ बाबू। बोलो, का हाल चाल है? खाना ना खायो कि नहीं अभी? खाना वाना तो यार कब्बे नहीं खाए ने, सोचत रहन केहू से जाई मिली आई। केसे मिले जात हो? अरे एक जनी रहिन केहू। हैं? एक जनी कि एक जने? अरे एक जनी हउँ, जेका हम बहुत मोहाइत, बहुत प्यार करीत है, और उनहू हमें बहुत प्यार करत हिन, उन्हीं से मुलाकात करे जाबे रहन। अच्छा, एकरे मतलब हमरे नसीब में धोखा ही लिखा है। अरे धोखा नाहीं लिखा है यार, बुरा ना मानो, ठीक है, वो हमार मेहरारू हो, जान लियो। ठीक है, तब मेहरारू हो तब जाओ मिली आओ, फोन रखो, हम रखी थे। अरे अरे, सुनबो सुनबो सुनबो, सुनो यार, सुनो यार, काहे इतना गुस्साए जात हो? हमें कुछ जले के बदबू आवत है। नाहीं, कौनो जले के बदबू नाहीं आवत है, रखो फोन। अरे समनवा देखो, समनवा महारानी। अरे बाबू तू? का बे, सरप्राइज कैसा लगा? अरे यार, का बताई, तू तो एक बैग कूम ढकेल के आकाश में उड़ाई दियो। अरे दादा, हमें विश्वास नाहीं रहो बाबू, रामो राम बताई तो है। बाबू, तुहें लागत है कि तुहें छोड़ के हम और केहू प्यार करबे? लागत तो नाहीं रहा, लेकिन यार, जब तू कहो ना तो तोरे हर एक बतिया विश्वास करीत है, तो मैं लाग के झूठ नाहीं बोलबो। अरे बाबू, 3-4 दिन के छुट्टी मिल गए, तो हम सोचेन एक दिन जात लागी, एक दिन आवत लागी, बाकी 2 दिन वहाँ जाए के रह लियब हम, तोहरे साथे वक्त बिताए लियब। अरे हमार बाबू, तू इतना सोचत हमरे बारे में हिया, भगवान तुम्हें हमार उमर लगाए दिए, हमरे जिंदगी के सारी खुशी तुम्हें दे दिए। अच्छा, हमरे जिंदगी की खुशी तो तुही हो। 6 दिन बाद। ए दुलहिन, लाओ खाना दे दो, खाई ले। अब बाबा के अपने ही चौका पोर दे, वहीं खाई ले। हाँ अम्मा, खनवा लेके आई थे ना, थोड़े तबीयत खराब है। अरे दादा, करी तो का करी, का होइगा तबीयत खराब है, दवाई मंगाई गई। अरे दादा, हाँ, उल्टी तोहरे आवत है। डॉक्टर के बुलाई, रुका, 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 डॉक्टर के बुलाई थे। हाँ, सकत है बासी तवासी खाई लियो दादा। हेलो, हाँ काकी। अरे भैया, हमरे पतोहिया के तबीयत खराब है, चला आओ तो तनी देख ले तो। ठीक है काकी, आई थे, वैसे ना तो तोहरे घर आई थे। ठीक है भैया, ठीक, तनी जल्दी किहो हमार पुतऊ। बाल बच्चा का तो कोनो बाते नहीं होए के चाही, कहाँ से भैया है ये नहीं है। वह खाई हुई है कुछ आपू चापू, तब अपन उल्टी पलटी हुआ था, बस आदमी आदमी पकड़े हुए। चलो अब एसिलाक वगैरह कुछ दे दे हैं, खाए नहीं ठीक है। हाँ काकी। अरे वो हमारे पतोहिया का तनी एसिलाक वाक कुछ दे दो, खाई लिए, गैस वैस बनाए हैं। अच्छा अच्छा, बुलाओ, कहाँ है भौजी? ए दुलहिन, दुलहिन। हाँ अम्मा, आई थे। हाँ भैया। का बा भौजी? अरे भैया, पता नहीं कान काहे चक्कर आवत है, और जीव बहुत मचलात है, ऐसा उल्टी आवत है, उल्टियो नाहीं भवा। हथवा लाओ तनी भर देखी तो। अरे काकी, बधाई हो, बधाई, खुशखबरी है। आपका बहू माँ बने वाली है, आप दादी बने वाली है। वो मुँह ना बाव, 5 किलो लड्डू हमरे घरे भेजवाई दियो, जानियो। जाइत बाटे, हम दर दवाई नहीं देबे कुछ, ठिकाई जइहे अपने। करिया मुँह झौंसी, इ त कहाँ मुँह करिया कइ के आए है रे? हमरे बेटवा के 5 महीना होइ गए, शहर है वही नाहीं करिस, त कहाँ मुँह करिया करे है रे मुँह झौंसी? अरे नहीं अम्मा, ये ऐसन कोनो बात नहीं है, ऐसन कोनो बात नहीं है अम्मा, वो नहीं कहुआ लड़का आए रहे हमरे अम्मा हियाँ आवे। अम्मा हियाँ आए रहे, चूतिया बनावत हो हम्मे। 4 दिन के लिए तू नैहरे गई रही ना, यही मारा भैया तुम्हें पठवत नहीं रहा, वो का पता रहा, जानो, हम्मे चूतिया बनाई के तू 4 दिन के लिए नैहरे गई हुए, केहू का कलंक लावे। बताओ, ई तोहरा शर्म हया नाहीं लाग, लाज नाहीं लाग? वह गरीब जान के, बिना बाप महतारी जान के हम बियाह कइली है ना, तो तू खपड़ी बैठ गई ना, पूछ काट लियो। निकल, निकल, निकल हमरे घर से, निकल, निकल। दलिद्दर का बिटिया कहूँ को बैठी रही, सुभाग मानी। निकल जा हमरे घर से, नहीं तुम चाप के मार हारा वही लागे, एक बात तू जान लियो। बोला अपने भाई, बोला, बोला अपने भाई के, बोला भौजाई, बोला पंचायत बटोरे, भरे समाज में तोका हम बेइज्जत करब, छोड़ब नहीं ऐसे। हाय रे दादा, हाय रे बपई। नहीं अम्मा, तोहरे गोड़े गिरी थे अम्मा, ऐसन कौनो बात नहीं है, ऐसन कौनो बात नहीं है अम्मा, तोहरे वंश हुए अम्मा, तोहरे वंश हुए, हम हाथ जोड़ी थे, गोड़ धरी थे, जौन कसम कहो तौन कसम खाई ली अम्मा, जौने देवी देवता के स्थाने कहो तौने देवी देवता के स्थाने कसम खाई ली। चल झूठी, तोकरे कसम का हम विश्वास करी थे? कहूँ झूठी मुँह करिया कइ के आई है, खपड़ी सात ताबक पोता है, कसम खाए लायक बात, देवी देवता का स्थान है न ले चली। जा, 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 भाग, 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 भाग। भाग ना, बस चढ़ाई आवा, मारा वही लागे तो बाहर आई जावा वही लागे, तू जानो। जाओ अपने बेटवा को करब दोसर बियाह धूमधाम से, तबे हम मना करेन ना, गरीब गुरबा घर के बिटिया ना लइके आओ, गरीब गुरबा घर के बिटिया ना लइके आओ। लेकिन उ मरी काटा भगवती माई डरे, ओकरे आँखी में पट्टी बांध गई रहा। हाँ, धान दहेज दुनिया मिलत, चार पहिया गाड़ी मिलत, तिलक फलदान मिलत, कपड़ा लत्ता, जेवर गहना, मर मीठक मारा घर भर जाए। दलिद्दरवा कुछ नहीं देस, दलिद्दरवा। हमरा कुछ नाहीं दिहिस, खाली बिटिया दिहिस। हाँ, लइ जा आपन बिटिया, हमरे के बिटिया के जरूरत नाहीं, नकटी कहिया समाज में मारिस नाक काट लिहिस हमार, उठे बैठे लायक कहूँ नाहीं छोड़िस। और दहिजर पुतहु आइ जाए शहर से तो उनका मारी वही लागे पिछवाड़ा लाल होइ जाए। हे, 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 कहाँ जाते घर? निकल, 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 नाहीं अब्बे हम पुलिस के फोन करब, गाँव भर में हंगामा करब, इज्जत से तहार बेइज्जत कइ डारब अब्बे हम। निकल पड़ो, अब हमरे घर में कदम रखियो ना। तू दादा हमरे घर के लायक है। अम्मा, हमसे गलती होइ गई, हमें माफ कइ दियो अम्मा, हम झूठ नाहीं बोलित है अम्मा, तोहरे वंश हुए अम्मा। अरे तो बस चढ़ाई अड़वा मार, हम मारा नाहीं चाहित, जानू कि मारपीट कूच के तब हम घर से निकाली। बस इतने खाए रहे कि निकल जाओ हमरे घर से, हम अपने बेटा का दूसर बियाह करब। हे भौजी, भौजी हो, ए भौजी। आय, ये तो जैसे बच्ची हुआ बोलत ही। जाई देखी तो बहरवा। अरे बच्ची तू? हाय रे दादा, यह हालत महिया पैदर मुड़ गठरी धरे। का बात है बच्ची? अरे हमार भौजी, का बताई हम? चुप, चुप, चुप बच्ची, चुप। कुछ ना बताओ हमार बिटिया, कुछ ना बताओ, हमें सब पता होइ गए, हमें सब पता होइ गए हमार बच्चा। कुछ ना बताओ, तू टोला पड़ोसी हमरे बाटे। सुनिहैं तो काव कहिहैं, अबहीं तक जानत रहे, बड़े रजवाड़ा घरे बाटी, बड़े सुख में है। लेकिन बच्ची, चलो, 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 अंदर चलो, चलो, चलो। बच्ची, हमरे मेहरारू जाति होई, पता नहीं कान कितना जुर्म सही के रहे के परत है। हमरे सबके तो जतिये हुए जुर्म सहे वाला। का भा हो? के हुए? अरे चुप रहा, नट्टी ना फारा वहीं से। अरे बिट्टी, अरे तू कैसे बेटा? का बताई बाबू। बूढ़ा मार के निकाल दीन घर से। कहतिन कि गरीब दुखिया के बिटियन के नाई ब्याह के लावे के चाही। भौजी, रिश्ता हमेशा अपने बराबरी में करे के चाही। बहुत अमीर घर देख के नाई करे के चाही। बिटियन के बहुत सासत रहत है। नाई बेटा, नाई, रोना, रोना तू, रोना, हम बाटे, हम जिंदा है भाई, हम जिंदा है, तू रोना, हम तुम्हें पाल पोस के इतना बड़ा किया ना, तुम्हारे औलाद हो हम, तू रोना बेटा, हम जिंदा है, अब हमरा दोनों प्राणी जिंदा है, तुम्हें जियावे खवावे के लिए, ठीक है, तुम्हें रानी बना के रखा जाए हमार बेटा, रोना, रोना तू, रोना, ठीक है, ये इतना धन दौलत कम है, ये हम करा खावा जाए हमार बच्ची, रोना, रोना, अब केउ जान ना पावे हमार बेटा। बच्ची, तू रोना, बिल्कुल ना रो, हम बाटी, हम अभी जिंदा ही, मरे नाई है, हम मर जाब तब तू रोयो, बिल्कुल ना रो। चली तो उनके नाव करब FIR, ठीक है, FIR कई तक तुरवाई के हम, का जाने सरकार इतना सख्त है। भौजी, कहतिन बूढ़ा हमरे कि लड़कवन के नाई हुआ। तू जाओ उधर जाओ, कुछ बात बतुआ है। और पहुना का कहिन? पहुना के लगे फोन नहीं करन, बतिये नहीं कर पाए। बूढ़ा मोबाइल छोड़ के धइली। बहुत मार मारी हमरे पेटवा पे। बहुत माफी मांगेन, लेकिन नहीं माफ के। कहती जाओ, हमरे घर तार कोनो ठिकाना नहीं है। हम अपने लड़के के दूसर बियाह करबे। भौजी। चुप, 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 पागल, चुप, चुप। वो अपने लड़के के दूसर बियाह करिहैं तो हमहू दूसर बियाह करब। दूसर बियाह नहीं करब तो हमरे इतना धन दौलत बाटे, कुल जायदाद बाटे, हमार लड़का रही अपने धन पर। चलो अच्छा, अंदर चलो, चलो, चलो अंदर चलो। उनका तो हम कसर निकारब बाद में हियाँ। 6 महीना बाद। ए अम्मा, अम्मा रे। का हुआ रे भैया? अरे बहरवा निकल के आओ, देखो तुम्हें खरती काव लाई। हाँ? ई कलमुही के लइके आया हो? ई कलमुही का जौन समाज में मुंह दिखावे लायक नाई किस, नाक काट लिहिस। का नाक काट लिहिस बतइबो? मने एकरे पेट में हियाँ नाजायज औलाद पल रहा है, 4 दिन के लिए गई ही नइहरे, मुँह काला कइ के आई है, एक हम घर में रह जेबे, या तो ये या तो फिर हम, यही लागे चुन लियो भैया। मम्मी, ये ऐसा गलत नाई है, हमें एकरे ऊपर पूरा विश्वास है, ठीक है? पहली बात तो ये जान लो, और दूसरी बात ये जान लो, जब ये नैहरे गए रही ना, तो हम जेका कहो तेका साक्षी मान के कहित बाटे कि हम गए रहेन इनके नैहरे, ठीक है? तो ये बच्चा हमरे ही हुए मम्मी, कुछ कहा मान लो, और ना विश्वास पड़े तो आप डीएनए टेस्ट करवा लियो, डीएनए टेस्ट ना करवाओ तो कोनो चलो देवी देवता थाने कसम खाई ले। भाभी जी नमस्ते। नमस्ते नंद रानी। तो खाली बरम बाबा कसम खाई ले, हम विश्वास कर लिया। हाँ, हाँ, हम बरम बाबा कसम खाइत है कि बच्चा हमार हुए। अच्छा, तोका बीबी से इतनी मोहब्बत है, इतनी प्रेम है कि ते कसम तक खाई लिहे। मम्मी, हम बरम बाबा बहुत मानित है, बहुत मानित है, बहुत मानित है, ठीक है? और हम झूठ बरम बाबा कसम नाहीं खाब। अरे यार मम्मी, का नौटंकी बनाए के रखे बाटू? भाभी गलत चरित्र के नाई ही। हमरे ससुरारी में इनके बड़ी प्रशंसा होत है, ठीक बाटे। एक जनी हुआ भाभी के गउँवे कहिया हुआ, हमरे जेठान लागत हैं, उन्हीं सब बतावत रही, कहत रही बहुत सीधी लड़की, बहुत अच्छी लड़की। मम्मी का तुम भी ना बहुत नौटंकीबाज हो। हाँ, न सुख से रहती हो, न सुख से रहने देती हो। मम्मी एक बात ही जान लियो, जवन सास अपने बहू के इज्जत नाई करत ना, ओकरे बिटिया के इज्जत सम्मान ओकरे ससुरारी में जिंदगी में नाई हुअत। एक बात का जान लियो, ठीक है? दुलहिन, हमसे गलती होइ गई, हमसे गलती होइ गई दुलहिन, हमें माफ कर दियो। हाँ, अरे मम्मी, ऐसा मत कहिए मम्मी, ऐसा कहकर हमें शर्मिंदा ना करिए मम्मी। माता तो हमेशा महान होती है। देखियो, सुनियो, उ पुराने जमाना के सास जाए दियो, मॉडर्न जमाना के मॉडर्न सास बनो, ठीक है? बहू कहिया बहू ना समझो, एज ए दोस्त, एज ए फ्रेंड समझो, ठीक है? मिलजुल के रहो। गलती होइ गई बिटिया। अरे नहीं मम्मी, कोई बात नहीं है। आपको दोषी ठहरा करके हमारे भाग्य की रेखा नहीं बदल जाएगी। जितना हमारे किस्मत में दुख लिखा था, उतना हमने झेला। लेकिन बिटिया, आज से हमार पर हमेशा वादा है कि तू कौनो दुख नाई उठैबो हमरे जीते जी।